जिज्जी नमस्ते। नमस्ते ललका बहिनी, नमस्ते। और हाल चाल आपन सुनाओ, बताओ। हाँ जिज्जी, का कही, एक ठो बात बताई, हमरे मोहल्ले में एक जने इतना झगड़ा बवाल करे सुबह सुबह कि दिमाग चाटे। सुबह होता ना झगड़ा बवाल चालू हो जाता, का करी जिज्जी? क्यों भई ललका बहिनी, तोहर मोहल्ला में इतना झगड़ा बवाल होए लगा? हाँ, तनिक हमहू बताओ। बताई थे जिज्जी, तुका ना बताई तो केका बताई? बताओ बहिनी, सुनी थे हम। सुनो जिज्जी, अरे उनके पतोहवा, पतोहिया, उनके ससुइया, वो कही जाओ चौका बर्तन कर रहा, गोबर ओबर बहाई दियो, तो उल्टा जवाब लड़ावती। का कही, आजकल देखो, आजकल पतोह देखो, इतना जवाब लड़ावती देखो। जिज्जी, ई सब नाई कहे वाला होई कि ना, सास होए। वो बेचारी का करे ससुइया, वो बेचारी इतना उम्र ही, कैसे वो काम धंधा करे? ओकर उमरिया तो कम से कम देखे। हाँ ललका, सही कहा तू, बेचारी का करे, तब ऐसे झगड़ा बवाल होए लगा ही कुल में, का करे आप वो बेचारी? वो कुछ छोड़ो ललका बहिनी, और तो झगड़ा बवाल तो लागे रहता। चलो आपन बात बतवावा जाए, वो सब बतवेबो तो रात हो जाई, का करबो? झगड़ा बवाल तो ऐसे सब केकरे घर में झगड़ा आपका ना होता, का कही आप हम? जिज्जी, आज का का बनायो, का का बढ़िया बढ़िया खायो है, बताओ। बताई थे ललका बहिनी, बताई थे, रुकी रहो। आज बनाए रहन चना के साग और भात और रोटी और दही, चटनी, दाल, सब बनाए ना, बढ़िया से खान, आज मजा आई ललका बहिनी। ललका बहिनी, तू का बनाए रही हो? अपन बारे में तो नहीं बताई, तू बताओ का का बनाए रही हो? का करी जीजी, केहन किला बनाए ढारी बढ़िया से, तो हमरे घर में एक जने बवलवाई कइ दिहिन। का बहिनी, का बवाल होई गवा? कैसे बवाल होई गवा? है जौन हमारे एक जने निकलऊ, अरे वो एक दिन बवाल न करे तो उनका चित्त नहीं बुझी, चैन नहीं आई। जाते हम किला बढ़िया से फुलौरी बनाए ढारी, पूरी सब्जी बनाए ढारी, सब मिलके बैठ के खावा जाए। का कही, उते बवाल कइ दिन, दारू पी के आए, मार कुल उठाई फेंको दिन, कुल का कही जीजी, हमार तो जेरा कचान है जीजी, का कही। ना उकताओ ललका बहिनी, ना उकताओ। अरे का करबो भैया, अब जेकर किस्मत वाला कोई कैसन मिल गया, कोई बढ़िया मिल गया, अब का करबो? अब रहा परी, काटे परी कौनो बेर, का करबो ललका बहिनी? ना चिंता ले ललका, चलो आज तू हमरे खा, चलो आज हम तुका खवाई, चलो। ठीक है जी, कही जीजी, रहाई दो जीजी, का परेशानी उठावा तू, रहाई दो जीजी, छोड़ो, रहाई दो, ना खावा पिया जाए, ना परेशानी उठाओ जीजी हमरे बारे में, ना। ये कौनो परेशानी वाला बात हो ललका बहिनी? हम तुका अपन बहिन माने तो कौनो परेशानी हुए? ये तो घट जाई। हाँ ललका बहिनी, चलो चलो, नाई आज जाओ, जस्ती आज तुका लेके जाओ, चलो चलो चलो, चलो आज तुका हम खवाई अच्छा से, चलो, तुम्हार बहिन हो। जीजी, तहारी देख के हमार मना भरी आवा जीजी, अतना तू मुहाती हो जीजी हमें। हाय रे जीजी, हमार मना पूरा भरी आवा जीजी। हम बहुत खुश हैं जीजी, बहुत खुश हैं। ऐसे जीजी हमार, ऐसे हमें बहुत मुहातू, ऐसे देखा सुना करो जीजी। तू ना देखबो तब के देखी जीजी, हम तो टूट जाबे जीजी। बहुत खुश हैं जीजी, चलो जीजी चलो। जीजी, रुको, तब चला जाता, अभी तक भूखिया ना लगा, तई चाय नाश्ता पी लिया, रोटी रख रखा रहा, बासी नून मिर्चा रोटी चाय पी लिया, तई पेटवा भी भरा, तई खाली हो जा जीजी, थोड़ी बातचीत करा जाए, तब चले कोई का जीजी। हमार तो जेरा कचार है जीजी, तोहे लगाई तो हमार जेरा बहल जाता, पर तू से मिल जाए तो हमार जाए कहूँ मने ना लाता जीजी, का कही, तू हमरे लगे रहा करो जीजी। हाय रे ललका, हम तोहरे लगा तो रही थे ललका, तुका मतना मुहाई थे ललका, तुका नाई देखी थे तो हमें चैन नाई आवत ललका। ललका हो, तुका नाई देखी थे तो चैन नाई आवत, तू हमार बहिनी हो, हमार जान हो ललका। और जीजी, झिनकुआ तबियत कैसे रहता? आजकल पढ़ाई वढ़ाई करत है कि वैसे घूमत है? हाँ जीजी, कुछ करत है काम धंधा? बड़का लोग का हाल चाल है जीजी? आजकल नाई देखा तो खाता है, हम तो नाई देखी थे आजकल, कहाँ कहूँ गए हैं का? का करी बहिनी, ना झिनकुआ कुछ काम सुनत है, ना ओकर बपवा कुछ काम सुनत है। का करी, मैं अपने मस्त रहत हूँ, अपने मस्त रहत है। सब बिलान हमरे घर, सब बिलान है। जाए देतागिरी करे, यही सब करे। हमार तो जेरा एकदम टूटा है बहिनी, ना उनसे लोग से बारे में ना पूछो बहिनी, अब कचाई गन। ठीक है जीजी, अब का करबो, जेरा कचान है, ना दुखी मानो जीजी, तहार ललका ही, तू ना दुखी मानो, हमरे दू जने मिल जाए था तो मना बहल जाता, तोरो मना, हमरो बाला, मना बहल जाता जीजी, ना चिंता लो। चलो बहिनी, तू चलो, का करी, अब चइबे, बनइबे, चनइबे, कुल अबे तू मिलाए जइहे, कुल भुखाए जइहे, लाओ खाए तो का दे दे बहिनी, तनी सब देर हो जाता तो कुल बवाल कर देता बहिनी, ये जेरा कचवा है, का करी। चलो दादा, चलो मिलके चलो, हम तू बनाए लेवा जाए, तुका जोन खाए को तोन कहा हुई आज बनी। हाँ जीजी, चलो, का करा जाए, चलो जीजी। सुन लो भैया लोग, वीडियो को लाइक करना मत भूलिएगा, लाइक सब्सक्राइब जरूर कर देना। Thank you.